गयू दुई जनी रहा, तो हमसे का करे कहा थी? लेकिन ई है कि मेवालाल के दुलहिन भाई बड़ी सुंदर है। अरे सही कहा थी, बड़ी सुंदर दुलहिन है, हाँ, बड़ी सुंदर है। हम तो कही थे भगवान से कि झिनकन के हमरे दुलहिन आवे तो ऐसे आवे। बहुत सुंदर ही। भगवान उनका अपने हाथन गढ़िन बनाई। हाँ, बड़ी सुंदर है दादा। और पइबो लेहब किहिन खूब। हाँ, खूब पाइन लेहिन, ई बात तो सही है। उनके पूरा घर कसा है। बहिनी हो, मेवालाल वह जनम मा दान बहुत किहे रहे, तब यह जनम मा अतरा पाइन हो। हाँ, डबल बेड पाइन ही। और सिंगारदानी, हाँ, हाँ, हाँ। अलमारी और फ्रिज, कूलर, कौनो आज सामान नाहीं रहा जौन उनके महतारी बाप भाई दिहिन नाहीं। मेवालाल के खानदान में कोई अतरा नाहीं पाए रहा, जतरा लइके आई है दुलहनिया। अब बहुत वह पाइन ही तो हमरा तोहरा कामे ना आई। अब बहुत उनका तारीफ किहा, हमका तुका कुछ मिली ना। गलत तो नाहीं कही तो चैतराम दुलहिन? जतरा वह पाइन ही, उतरा कोई पाइस नहीं है। और मेवालाल के महतारी का कही, पहुँचेन तो हमसे कहे लगी कि अरे आओ जिज्जी, आओ जिज्जी, जैसे लागे अबे कोरम ले लिया। हाँ, धरिन मचिया वचिया बैठे तो हाल चाल होए लाग, तो हम कहा दुलहनिया देखे आयन है। लइ गयू रहा कुछ रुपया पैसा कि ऐसा चली गयू रहा? 51 रुपया लइ गएन है। अब तू सबे भैया बड़वार आदमी हो, तू सबे ज्यादा लइ गए हुई हो, लेकिन हम 51 रुपया लेके गए। नीक नीक बोले खोए तो कहो बैठी, नहीं तो चली जाई। बैठी बैठी आसरा देखा किहन, देखा किहन, अंदर ही ही ही, हू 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 हू, हा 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 हा। घर के बिटिया मेहरुआ से बटुरी नाते बाते। तो वह चलत रहा। तो हम कहा जब हा हा ही ही फुर्सत पइहैं, तो लइके अइहैं। तो लेके आई? लेके आई। तब? कहें जिज्जी अपने बूते घूंघटवा उठाए के देख लियो। अपने बूते घूंघट उठाए के देख लियो, हमसे कहे लगी। तो हम कहा, हम का करे देखी? और मूठा में से रुपया पकड़े रही। यह करम दादा। हाँ, अब दुलहिन जेके रहे देखे जाते, तेन घूंघट उठावत है। हमारे सबके कौन गर्जी है कि घूंघट उठाई दी? अब घूंघट उठावे लगी, कहे बहिनी तू काहे मेल के आई गई? हाँ, छू छिरिक लिहू, हमरे दुलहिन की होइगा, बुखार होइगा, त तबीयत खराब होइगा, कोई लाग बिलाग होइगा, कुछ कही धई दिहू, त हमारे मेर के बात करे लागत है। मने गलत तो नहीं कही थे जिज्जी। लेकिन ए बहिनी, जोड़ सही नहीं लाग। जतनी सुंदर मेवालाल दुलहिन ही, उतना सुंदर मेवालालो को ही चाहिए। कन्या के जोग्या बरोबर के जोग्या कन्या। ये महतारी बाप के फर्ज बनते ही हमें हेरे के चाहिए। निभाई जाए तो ठीक है, हम तो भगवान से मनाई थे अचरा पसारी के कि उनके दुई परानी के खूब निभाए। हाँ, कब तू तो मैं ना हो गए। दुलहनिया जब अंदर चली गए कमरवा में, दुलहनिया धीरे से खसकी जब, तो मेवालाल महतारी से कहा, हमको तू दुई ठो आलू काट के संझा का छुन्न मुन्न कई के घर भर खवा दियत रही। एक पौवा निरमा मा महीना भर काट लेत रही हूँ, एक पौवा तेल मा तू 15 दिन काट लेत रही हूँ। हाँ, अतरा के खाली जी जी आवे भरे खरैया में डारत रही हूँ, अब उ नाहीं समय है। ज्यादा हाथ लुकवावे कोशिश ना किहो, और बात बात पर टोनी ना दिहो, गुण ढंग बतावे लगो। सब जानती आजकल के मेहरुआ बिटिया, सब जानती। ज्यादा गुण ढंग बतावे लगो। हाँ, नुकुस निकारे बैठ जाओ। और नुकुस निकारे में हियाँ बैठ जाए खोपड़ी, और फिर उतरिहैं ना, उतरिहैं ना, चाहे जवन कोशिश करियो, बतावा हम। हम कहा नीक नीक रहो, ज्यादा तरीका ना बतायो। गलत कहा बहिनी? नहीं, ठीक कही तू। अपना चाहे सास के सेवा ना किए हुए, लेकिन पतोहे के सामने जरूर ई कहिहैं कि हम अपने सास के बहुत सेवा किए हैं। जवन हम कई डारा तवन हमरे साथे ना होई। हाँ, हम सास के बहुत मुहात रहन, हमेशा उनका कनिया लिए रहत रहन, कबो आधी बात नहीं बोलन। अब क्या देखत रहा, क्या देखत रहा? हो सकत है गरियौते रही हुए, लेकिन पतोहिया के सामने ऐसे कहा थी कि सौआ हमार हुए। हमहूँ गया ना, हमहूँ गया ना, एक से एक दिहे ना, हाँ। ओ पुरनका बहिनी कहबे तो बे बुरा मान जइहो और रिसियाए परिहो। हम जतरा दिहन उतरा बतावा। और दिहू चाहे हुआ हुए या कैसे, लेकिन हियाँ बताइयो एक से एक दे। हाँ। का कहा थी बहिनी? और का करे बहकब? हमरे है तब हम बताई था। दे आई हुए, अपने खातिर दे आई हुए। काल तोहरे पतुआ आई, तोका ना मिली। हमार बैठक तू नाहीं देख पायू। हम यही लिए कोई घरे भैया जाइत रही, ना कोई बारे परपंच करी। हाँ। अच्छा, एक बात बताओ, ये सब छोड़ो, अब की होली मा रहबो हियाँ कि नैहरे जाबो? सही सही बताओ। हमका होली दिवाली करे कौन चिंता लागी? हम जब कहबे तब। हाँ, मालिक हमरे 1 बजे कहि देई तो हाँ, कहो अब हमका लइके सरग चले जाए, तो नैहरे घुमावे के बात करत हू। हाँ। बहुत साल से अम्मा कहत ही, बप्पा कहत ही, दुई जने की बहिनी चली आओ, होली अब की हियें कइ लियो, लेकिन नैहर जाए के नसीब नहीं होत है जिज्जी। तुसे बताई, के ले जाए उनका? जानते हो, वो खाली दारू पिए मस्त रहत है, बस पी खाए के सब मिटाए दिहिन, कुछ तो नहीं रखी। और जाए आवे में खर्चा लागत है जिज्जी, जाए आवे में खर्चा लागत है। खर्चा तो लगता है, नवा कपड़ा होए चाही, साड़ी धोती होए चाही लड़के, और मनिहे हइये ना तोरे झिनकन ननकन, वहू जइहें तो उन्हों खातिर कपड़ा लत्ता चाही। खर्चा तो लगता है, कहाँ पाऊ? अब जाए आवे में खर्चा लगी, कपड़ा लत्ता लेके परी। अगर तोहार जाए के मन हुआ तो साड़ी हम दे देब। हाँ, हमार साड़ी पहिर लो, चली जाओ, होली के आओ। खाली कहबे किहिनी, दिहा ना। हाँ, यह के चक्कर में रहो ना। तो तोहरे सबके बल पर कब तक नैहर करबे? गलत तो नहीं कहते जिज्जी, तोहरे सबके बल पर कब तक नैहर करबे? बिछिया पायल ना होए तो वह दे देबे, लेकिन बहिनी हेराए बहाए ना जाए, देखे रहो तो क्या गायब कइ के चली आओ, कहि दो हेराई गा। हाँ, देबो करियो धनो साथ धोई। आई ना की हो। वाली और बिछिया पायल सब दिया तैयार ही, अब यही बहाने तू चली जाओ नैहरे। चैताराम दुलहिन, मौका बढ़िया है, तू चली जाओ। अभी तक कोई के पायल बिछिया मांग के नहीं पहिर के गेन है, तो न जाबे, असो न जाबे। और कोनो बात नहीं, झिनकन हमार बड़ा होइ जइहें, ननकन हमार बड़ा होइ जइहें, तो हमका लेके जइहें, टहरा लेइहें। और सबसे बड़ी बात तो कि मेरी काटे मनिहे ना, साथन जइहें, तो उन्हों सबके कपड़ा लत्ता लेके परी। अब तेरा हमरे लगे धरे नहीं है। तू तो जाबो भाई, अरे तोरे गाड़ी घोड़ा है, और तोहार मर्दो लायकदार पाया हो। हमार कहाँ मानत है? हाँ, तोरे सबके मर्दे मेर नाई है, फार नाई खात है हमका। हाँ, हमार दुई जन का पटत है, हमार दुई जन का बनत है, तो हमार जस निभात है, तस जानित है हम। हाँ, तोरे सबके मेर नाई नोचे खाए दौड़त है। हाँ, देख नाई पायू। उनका बनाए दिहु जौन ना बनावे चाहिए। हाँ, घुर मुसहा बनाए दिहु बहिनी, कहबै तो चिटिक जाबो, लेकिन हमसे का मतलब? हम चैताराम दुलहिन ना होई, चाहे जौन बोल देहो सहि लिया भाई, यह का जहानी लियो, हम मुँहे पर जवाब दिया भाई। ओ बहिनी, हमसे लड़े का पइबो? और कर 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 नाधो ना, होली नकचान है, नैहरे जइहो तू, गोझिया पिलकिया खइहो तू, ये जइहें, नैहरे में सेवा पानी होई इनका, और नाका में हम अपन मूड़ फोड़े डाली थे। अरे मन होए जाओ, मन होए ना जाओ। तनी भर बात खातिर दुई जनी लड़े ना, ई लड़ब ठीक नहीं है। नीक नीक बतुआत रही, अब बतुआते बतुआत दुई जनी, हाँ, मूड़ फोड़ौर कइ लेबो, ये मेर बतुआत ही। चैताराम दुलहिन, तू बैठो और तू इन्हीं से आपन दुख सुख कहाओ, हम चली थे। जिज्जी आओ चली, फिर आवा जाई। जाई थे जिज्जी। मौका लागी तो होली के दिन अइबे, हियाँ रहबे तो नैहरे चली जाब तो कोनो बात नहीं, जब अइबे तब होली भेंटब। चलो पुरनका जिज्जी, चलो इनहू का आपन काम धंधा करे दियो, कब तक हम सब इनके मुहारा घेरे बैठा रह जाई? अरे राम हो। चलो आओ चलो। अरे राम हो। ओ हमार बच्चा, ओ हमार भैया, ओ हमार लल्लू। हाँ, हम तोहार निहोरन चाची, हमका तो चिंता है। ओ हमार बच्चा, तू का सबका होली के लख लख बधाई देत है। खूब गोझिया खाओ, खूब पिलकिया खाओ, खूब मिठाई बनवाओ, रसगुल्ला बनवाओ, छेना बनवाओ, खूब खाओ, सबका खवाओ और सबसे नीक नीक होली भेंटो और मिलो जुलो। हाँ, और अपने चाचू खातिर धरे रहो मिठाई, हम खाए जरूर आई। हैं, बना रहा है हमार भैया। और सुनो, वीडियो देखा था तो तई लाइक के दिन करो। और जो लाल वाली बटनिया नहीं दबाया हो तो लाल बटनिया दबाए लीन करो, बगलिया घंटी आए वो घनघनाए दिन करो बच्चा हमार। हाँ, अपने चाची तो मुहाते हो तू सबे। तो होली में सभे नीक नीक रहे। हाँ, हम सुनी ना कि कोनो गड़बड़ की होवे तू सभे, और कोनो गंदी बात की होवे, कोई सताए होवे, कोई उल्टा बोले होवे। हाँ, और रंग बिल्कुल ना खेलो, खेले के तो अबीर खेलो, गुलाल खेलो। बात मानो अपने चाची, नहीं रोई बहुत, और सरपबो करबे। नमस्ते।